देखात नाय बाय तुहे निमहुर काड़ू, बतावा, गैस चुकि गए रही काल रातिन के, और सब्जी नाही चुरी रही हमार नीक से, और तू सुबेर भवा ना कि तू आफत कई देहा। तुहसे कहे रहन है कि भैया हो जौन है, तंची सुबेरवा हमका टेम लागे, लेकिन तू नाही मान्या। अम्मा, काहे को हल्ला परिया? बड़की अम्मा, दे दिया, सब्जिया तो चुरिन बा अम्मा, निच्छा सब्जिया दे दिया, कटोरी खाली, बहुत भुखान है अम्मा। संझवा सब्जिया उब्जिया ना चुरी रही, पेटवा ना भरा रहा नीक से अम्मा। गैसिया चुकी गई तो तू फिर कुछ केउ खवउबे ना किउ, जे जौन खाए रहा उहे खाए के सोई गवा। तो काव करी भैया, का हम गैस होई जाबे जो तहार बप्पा ना भराए के लइहे टेम से? कहिए से कहत है डबल बाटला कराए लिया, डबल बाटला कराए लिया, लेकिन उनके काने जुई ना रेंगती बा। तो का हियाँ घर में हम भैया पैसा के पेड़ फरत ही? जब भराए के लइहे, जब टेम पे खाना दिए, नहीं त्या देख लिया, दिन चढ़ा है, 12 बजे चूल्हा बारे है, काव करी हम? ठीक है अम्मा, जात ही हम, चला जाब यहाँ से। हाँ, हाँ, जब का अम्मा खाना ना दी, इतनी भूख लागी है। हमार अम्मा ऐसे खाए बिना हमका तड़पावत है। अरे कल्लू भैया, ना रोवा है, आफत कह देहा तू तो जैसे 2 साल का गेदेले, रोवा गावा ना। नाय बने हैं, नाय बने हैं बड़की जिज्जी, कौनो बात ही नहीं, ना बनवा करिहे 2 बजे ले, चला तुमका हम दे दी, खाए आवा। अरे का ललका बहिनी, केस तू बड़ा कल्लुक में आए गयो? कहाँ जौन है, कुछ छिड़कबे नहीं करती हो, कहाँ कहती है चला खवाए दी। तोहरे बहिनी कहिया से इतना बड़ा करिएज होई गवा कि मोटका जिज्जी के दहरक तू खवाए देबू बहिनी? आई जा जिज्जी, जस बात करती है, खाए खाए वही थरियम छेद करती है, कहिया तोहरे सबका नाय खवाएन बतावा। आ करिएज तो हमरे हइये बा, का अपनिन की ना सबका जानती है तू, जैसे तोहरे करिएज नाही ना, केहू आवे बस जौन है धाय लुकवाई लिया। आ का हम लुकवाई थे ले भतरा काटी, यह हमार सब खुली किताब आ गहिन बा, यह लड्डू खाए जाती रहन है। समधियाने से आवा रहा, यह देखा उहो धरा बा आगे, यह कराही के सब्जी देखा खुल्ले वही चुरैन के उतारत ही, यह देखत यह भगवान हम भात नाई है। और ऊपर से तू कहत यह कि जौन है ताई मुनी है, का ताई मुनी है रे? तनहन भतरा गाड़ी में हमेशा सुगा करत ही जिज्जी का, जिज्जिन में गलती काढ़त हूँ, तोहरे सबके अंदर कौनो गलती नाही न, ते सब अपने अंदर नाही झांक के देखती हूँ। अरे जिज्जी, गुस्सा ना जानिउ है, ललका और यहाँ बिना मतलब के मुँहे लागत ही, छोटकई बड़कई ख्याले ना करती कि जिज्जी उमिरिया में तनी बड़ी हैं, हालांकि कुछ कहिन दिही त का होई गवा? का ललका जिज्जी, तू छोट के होई जाबू, तोहिन चुपाई मारे रहा। अरे बम्बई वाली जिज्जी जस कहतिया भल भनी के, काव हम कहि देहन जिज्जी का? ऐसा तो कौनो कटु वचन नाही कहन। जिज्जी हइये वैसे हैं आपन मोटका जिज्जी की बस छुइन जात ही और कौनो नाय ना। चला जौने कार्य ताय आवा गरहा ओका करा जाए, हैं जौन है, नहीं तो ऐसे बाती बात कही समय निकल जात है। कहा बहिनी कहा, कौने कार्य से आई रहू? अम्मा जात ही हम, चला जा, खाबो हम नहीं देतिया। ई भगवती काटा फिर टोक मारिस, जैसे बोले केहन तैसे बिचवा में कूदी परत हई। भाग जइहस, भाग जतै, जब खाना बन जाए तो तोका हम बुलाउब, ले जाई लड्डू बड्डू खा ले, ले जा। चला भैया, लड्डू वड्डू पाई गए, हियाँ चली चलता बनी है, मेहररुअन के बीचे में हमार कौनो भाव नाही रहत। हियाँ से निकल ली, यही हमार जान लिया भलाई है। हाँ बहिनी बोला, गवा, चला गवा कलुआ, कहा बहिनी कौने कार्य का आई रहे? अरे जिज्जी, एक ठी खुशी के बात यह है, आज हमरे नंद के जौन है बेटवा भवा जिज्जी, बेटवा। कुछ गीत गौनई गावे के रहा जिज्जी, वही नाते तोहरे लगा आई रहन, कुछ हमका बताए दे तू, जाब आप तो काव गाउब उनके नंदी खिया। हम तो कुल गनवे भुलाई गएन जिज्जी, जब से बम्बई चली गएन, रहे काव लागेन, सब गाना बजाना भूल गएन। हियाँ रहन तो कुछ आदव रहत रहा, हुआँ जिज्जी और ना, सब भूल भाली गा, कौनो याद हुआ जिज्जी तो बतौतिउ। आई जा बहिनी भतार काटो, गजब यहा तू तो। कौनो चीज हुए जिज्जिन से पूछा। आई बहिनी, जब तो बम्बइया से आवत रहू तब तो भाव नाय देती रहू, तब तो तू जौन है फिल्मी गनवा डांस करत रहू, कहत रहू एका कुल के गाए, अब देहाती गाना कौनो भावे नाय ना। अब आज बुझार चली आए है हमसे पूछे कि जौन है जिज्जी कौनो गौनई बतौतियो। अब बहिनी हमहू भुलाए भुलाए गए, जो तू भुलाए गए तो बहिनी हमहू भुलाए गए। अरे जिज्जी, हल्ला ना परा, गुस्सा ना मोर जिज्जी, तोहरे गोड़े गिरत ही। एक ठू बताए दे तू जिज्जी, बहुत आशा से आयन है कि हमार जिज्जी नाही ना करिहैं। जिज्जी खुश भया है, कुछ मूड इनका लागत है कि कुछ माइंड इनका हैप्पी हैप्पीनेस भया है। अब्बे जिज्जी गई हैं कि नाय जिज्जी? का करी बहिनी, सोची थी तोहरे सबसे हमार जियरा बचा रहे, लेकिन बचबे ना करत। जब तू सब बहिनी वह चाहती है तो बहिनी सुनाए दिए तही, का करी, हम गाय दिए तही एक दाव बहिनी, फिर आपन सिखियो पढ़ियो, आपन ललका से पूछ पूछ गायू, ललका तो आवत है, बताए ना पायू हो, घर ही बताए दे हो तो ये तरी दूर बेचारो आई गोड़ तुरावे आपन। जिज्जी ना जानती है, यही बहाने मिल भेंटाए लई है, बात बात कहीं हो जाए दुई झोंक जिज्जी, नहीं कहाँ जौन है घरे में से निखरब हुआ थे, है वही चूल्हा चौका में लाग रहा। हाँ बहिनी, तो फुरवे कहती है हो। चलो फिर ठीक है, शुरू करते ही हैं। पुरवावत जाए, लेकिन भाई पुरवाबू ना तो ना गाओ, फिर हमें गावे मजा नहीं आवत। हाँ हाँ जिज्जी, पुरवावे तो हम ठेका लेत ही, पुरवाए तो हम देबे जिज्जी, तू कढ़ाए भर दिया बस। ठीक है बहिनी, ठीक है। जानू ललका ढोलिया ओलिया बजावा हो, फिर मजा नहीं आवत है छुच्छे छैया। हाँ हाँ जिज्जी, हम बजावत ही, तू शुरू करा। सैया है बेईमान, मेरी कदर ना जाने, सैया है कदर न जाने मेरी, कदर न जाने, कदर न जाने मेरी, कदर न जाने, सैया है बेईमान, मेरी कदर न जाने। ओ ससुरा हमारे नगर दरोगा, ओ ससुरा हमारे नगर दरोगा, पर सासू के आगे घर में भरे पानी, पर सासू के आगे घर में भरे पानी, सैया है बेईमान, मेरी कदर न जानी। जेठा हमारे फौज में अफसर, जेठा हमारे फौज में अफसर, फौज में अफसर, हो फौज में अफसर, पर जेठनी के आगे, पर जेठनी के आगे भरे घर में पानी। सैया है बेईमान, मेरी कदर न जानी, सैया है बेईमान, मेरी कदर न जानी। ओ देवर हमारा, ओ देवर हमारा कॉलेज में टीचर, कॉलेज में टीचर हो, कॉलेज में टीचर, पर देवरानी के आगे, पर देवरानी के आगे भरे घर में पानी, पर देवरानी के आगे भरे घर में पानी। सैया है बेईमान, मेरी कदर न जानी, सैया है बेईमान, मेरी कदर न जानी। ओ ननदोई हमारा सबसे है हीरो, ननदोई हमारे सबसे है हीरो, पर ननदी के आगे भरे घर में पानी, पर ननदी के आगे भरे घर में पानी। सैया है बेईमान, मेरी कदर न जानी, कदर न जानी बालम, कदर न जानी। वाह जिज्जी, वाह, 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 बहुत मस्त गौनई गायू जिज्जी, बहुत मस्त, एकदम जान लिया जिज्जी कि जियरा एकदम गदगद होइगा, गदगद, खुश होइ गएन हम त। एतना नीक गौनई गायू जिज्जी, भला कहाँ सीखे रहू एतनी नीक नीक गौनैया? अरे जा ललका बहिनी, तू जस बात करती है, जो बहिनी पढ़त रहेन स्कूलवा में, बहिनी हम सतही टाइम रहेन, जब बस कापी वापी बनइ ले रहेन बहिनी गीत गौनई के। सहेलिये आवत नहीं बहिनी ना, तो नहीं सबसे बहिनी जौन घंटवा खाली रहे, अठवाँ घंटा, सतवाँ घंटा, जौने बहिनी कला वाला पढ़ाई जात रहा, बहिनी उ घंटवा खाली रहे, जौने गुरुजी ना आए रहे मास्टर जी, तो बहिनी वहाँ बैठ के हमरे सब ना कुछु ऐसे बहिनी, केहू बहिनी जौन है स्वेटर सीखे, केहू झालर सीखे बहिनी, केहू कुछु ऐसे मेर मेर के बहिनी ऐसा ही दुई टीवे सब बनावत रही, केहू बेना सीखे, केहू बहिनी नटा भरा जात रहा जलिया वाला, वका बहिनी मेर मेर के चित्र बनाए बनाए सब सीखती नहीं। और जेका बहिनी ना कुल आवत रहा बहिनी, उ अपन गाना आना सीखे, बन्ना बन्नी, बियाह, सोहर, भजन बहिनी। जेकरे बियाह हुआ रहे बहिनी ना, उ पूछे, "हे तू जानत हू, हे तू जानत हू बहिनी?" वही सब में बहिनी कापी बने रहन, कापी, लेकिन काव करी बहिनी, माँ कपिया उपिया सब हेराए गए अब तो। जौन सुधि साखा रहत बहिनी, उहे जो केहू पूछत उछत बहिनी, उहे गाय वाय दी थी। आई जिज्जी, तब्बो तोहरे बड़ी सुधि रहत है। हमरे तो जान लिया तुहसे कतरी छोटी है, 15 साल का, लेकिन देखत यह सब भूल गएन जिज्जी, भूल गएन। जानियो, लेकिन अब हे जिज्जी, ऐसे बिहानो आउब, एक ठी बताए दिहू, दो चार गौनई ऐसे पाँच ठो तो यादे कइली जिज्जी, जौने हमरे नंदिया के नकिया अकिया न कटे, न नकुनवा कुनवा कट जाए तो बड़ी बेइज्जती होइ जाए जिज्जी हमरे नंदिया के। जाबे तो सब काव कहिहें हो, देखा भौजैया तनी सुंदर मुंदर, अब बहिनी जौन है एकरे गाना बजाना के सहूरे नाय ना है, उहे कहिहें बहिनी सुअरी गुन लीपे में न पुअतै मा। बड़ी बेइज्जती होइ जाए जिज्जी, यही नाते हम कहे ना बहिनी तो हमार जिज्जी जीतिन यहाँ जाई हम सीख ली, हमारे जिज्जी के नाव पूरा बिकात है जौन है टोला टाटी में, हमार जिज्जी गावे बजावे में नंबर 1 के आगे हैं, इनके नाव यूपी में बिकात है, कुछ दिन बाद हमरे जिज्जी इंडियो में प्रख्यात होइ जइहैं। और का बहिनी, बम्बई वाली जिज्जी सही कहती है, जिज्जी तो हमरे नाव हईन जे हमार जिज्जी बस कुछ ही दिन के टेम है, पूरे इंडिया में राज करिहैं राज हमार जिज्जी। अरे ललका बहिनी, इतना न बखाना हो। हाँ, नहीं जानत यह बहिनी, ज्यादा बखान बखान में बहिनी, फिर हम जौन है एकदम बेकार ही हो जाब, बेकार बहिनी, इतनी बड़ाई न करा हो। अतरा काबिल ना है बहिनी, बस जतरा काबिल है वतना कहत जा। अरे काहे जिज्जी, जब है बखाने लायक तो बखानत है, ना होती तो ना बखानी जिज्जी, जौन कमी में रहा जिज्जी मुँह पे कही ना दी, गलत कहत हो तो कहू मटका जिज्जी। हाँ, जौन है अपन चप्पल हमार मुँह एक कह दिहू जिज्जी, फिर वही बात पे जानियो। वाह बहिनी बम्बई वाली, तू तो बहिनी जवन जवन डायलॉग का फेंका थू बहिनी, हैं, बड़े लंबे लंबे वाला। अरे जिज्जी, तू बम्बई वाली कम जानत या, बम्बई वाली कमी ना है ना, अरे बहुत तेज यहाँ है, बहुत, इनका ऐसा ना जाना। अच्छा बहिनी, चला चला जा जानी, मुँह हाली हाली बने बने ली बहिनी, फिर आयो बिहान दोपहरिया में आयो बहिनी, बिहान फिर बता देबे जानियो। और चली खाना वाना बना ली, माँ बेटउआ बहिनी भूखान रहा कलुआ बहिनी, दी वी बहिनी, वही तोहरे बड़े जने आवत होइहैं जौन है। देखा उनका कही थी बहिनी गैसिया वैसिया भराए दे बहिनी, तंची सुतार होइ जाए हमें। हाँ, ई तो कहा बहिनी पानी वानी नहीं बरसत है, नहीं बहिनी कैसे बनइत मोहरवा पे बहिनी। अंदरवा बहिनी चूल्हा बारित ना, उ धुइहरवा गौंजत, उ धुइहरवा गौंजत, यह जान लिया बहिनी ना, आँसू ना कुए की होइ जात है बहिनी, ओमा बने बने नाही पाइत को भवनवा में जानियो। अही नाते बहिनी यही दुअरवा फैलहरवा के लइके भागी थी। पहिले बहिनी बने लियती रहन बहिनी, जो नवा नवा गौने वने आई रहन बहिनी, पहिल पठौनी उठौनी। अब तो बहिनी चूल्हा अगर अंदर में केहू बार दिए बहिनी ना, तो हमार जियरा बहिनी घबराए लागत, बीपिया हाई होइ जात, जान ले हमरे बहिनी घबराहट पैदा होइ जात। खुले में केहू कहे बहिनी तो भले चूल्हा बने दी, नाहीं बहिनी हमार मना नाहीं कहत, अब बहिनी सांस फूलत सांस। और का जिज्जी, फुरे कहती है, जब से ई गैसिया मिल गए ना मोदी वाली, तब से जाना बड़ा सुपास होइ गए जिज्जी। जब से सिलेंडरवा मिला, गैसिया मिली, तब से जान ले आदत ही होइ गई, आदत गैसिया के। नाहीं पहिले चूल्हे फूंका जात रहा तो वह सुतार रहा, पर अब तो चूल्हवा जिज्जी गाढ़ लागत, गाढ़। अब तो यह मना कहत गैसिया मिले वही बनावे, हैं झट दे बारे पट दे बन जात जिज्जी। हाँ ललका बहिनी, बात फुरे कहत है, लेकिन बहिनी चला चली चला हुए जानी बहिनी, मऊ सब्जी उब्जी ले में चूल्हा उल्हा जाना है, संझा खमहू सहित माजे हमरे सब परा है जानी। चला नहीं यही बात बढ़ती जाए बहिनी, चला जौन बा बिहान फिर आवा जाए। हाँ हाँ बहिनी, फुरे कहत है, जा जा बहिनी, तोहरे सब जा बहिनी, तोहरे सबके टहली हुए हमरो हुए जानी बहिनी। हाँ तो भैया आज के वीडियो यहीं तक रहा। वीडियो आप सबका कैसे लगा कमेंट करके जरूर बताइए। वीडियो अगर पसंद आवा होए तो भैया बहिनी से हाथ जोड़ के हमार बहुत बहुत निवेदन यह है भैया बहिनी कि हमरो सपोर्ट करत जा, आगे बढ़ावत जा भैया। बिना आप सबके सहयोग सपोर्ट से कुछ न होए भैया बाबू जाना। तो आप सब अपन सहयोग सपोर्ट ऐसे बनाए रहा। वीडियो पसंद आवे तो ज्यादा से ज्यादा अपने रिश्ते नातेदारी में जरूर शेयर कर दिया करा भैया। यतनी अगर हमार मदद कर दिया जावा भैया तो जान लिया कि आपके मोटका जिज्जी धीरे धीरे ऐसे आगे बढ़ जाइए भैया, ठीक है ना? तो भैया कमेंट में लिख के बतावा जाए वीडियो आप सबका कैसे लगा, ठीक है ना? मिलब फिर अगले वीडियो में एक धमाकेदार वीडियो के साथ में। तब तक के लिए भैया जय राम जी की। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें और अपने जीवन में खुश रहें। तो देखते रहें अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। वीडियो पसंद आने पर वीडियो को ज़्यादा से ज़्यादा लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा। तो मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।